अरे कहो बड़की जिज्जी, चुनाव आइ ग बा, इलेक्शन, और वोट दिए कहिया समय आइ ग बाटे। केका वोट अबकी दिया जाई, केका जितावे के बाटे जिज्जी? अरे ए बहिनी चंपा, एहमे जितावे के का बाटे? अरे काव काव दिहिस सरकार, तुहे नाई पता बाटे? काव पाई काव नाई पाई बाटे, तो केका जितैबू तू? हम तो जवन सरकार प्रेजेंट टाइम में बाटे, मोदी सरकार, वही के जिताइब। हमरे पूरे घर भर के वोट वही के जाई, एका जान राखे रहो। अरे का हो नेता बाबू, ई चुनौवा उनौवा भवा नाई बाटे, तू पहले लड्डू पेठा लिहे चला बाटे बाटे, कौने खुशी में बाटत बाटे? लड़का वड़का भय बाटे का तोहरे? अरे नाई बहिनी, लड़का वड़का हमरे नाई भय बाटे। अरे यह उमर महिया लड़का होई तो गांव जवार समाज वाले काव कहिए हमें। एक तो ऊपर से चुनाव लड़ित बाटे, जानी बाटे, और यह उमर महिया लड़का पैदा करबे हम तो थुकिहे हमरे ऊपर, थुकिहे, वोट नाई दीहे। अब ई लड्डू बांटित बाटे, ई समझ ले चुनाव हम जीत गए बाटे, अब की यह खुशी में बांटित बाटे लड्डू। का रे बे नेतवा, ते इतना बड़ा झूठा कहिया से होई गए बाटे? कब्बो सपना में हम नाई सोचे बाटी के ते चुनाव जीतबे, और तै कहत बाटे हम चुनाव जीते खुशी में लड्डू बांटित बाटे। अरे साफे साफे कहते नहीं सरऊ कि मोटका कहिया लाइन मारे आए बाटे तू लड्डू के बहाने। हाँ, ये चुनाव जीत गए हैं, लड्डू बांटे। अरे कब्बो भी गांव जवार में हले ना होई आज तक तो चुनाव जीतो बाटे, और तू चुनाव जीते के पहले न महिया लड्डू बांटत हो। अरे काहे इतना बड़ा झूठ बोलत हो, इतना बड़ा पाप लादत हो अपने ऊपर? भगवान के यहाँ जाए कहिया ना गरम तेल के कढ़ाई महिया तल जाबो तू, तब तुम्हें पता चली कि नमकीन होत का है। चुप रहो बे, चुप रहो, गद्दार बेफरमोश, तुम हमारा काम नहीं बनने देत बाटे हो। अरे हमार दोस्त हो कि हमार दुश्मन तुम? तुमका हमार साथ देक चाही, हमें एक से एक आइडिया बतावे चाही, तो तुम पीछे से हमार टांग खींचे में लगा हो यार। अगर तुमको हमार दोस्ती नहीं पसंद है तो तुम उल्टे पैर पीछे लौट जाओ घर का, समझ जाओ एक बात तो, नहीं तो यही लड्डू का पतारा तुम्हारे मूड़ में पटक देंगे, फाट जाएगा, हमको जेल काटना पड़ेगा, समझ जाओ एक बात तुम। अरे का नेता बाबू, केजरीवाल आपसे बढ़िया सब खुसुर पुसुर किहे बाटे हो। अरे हमरन कहिया बताओ थोड़े, कहिया बात का बाटे, ई लड्डू बांटे चला बाटे हो चुनाव जीते के खुशी में। अब ऐसा तुमका पता होई कि हमरे घर के वोट तुमका ना मिली, तो काहे तू हमरे किहाँ लड्डू बांटे लेके आ हो? देखो मोटका, हमें पता बाटे कि तुम हमका वोट ना देबो और तोहरे घर वाले भी हमका वोट ना दीहे, लेकिन गांव जवार में लड्डू बांटित बाटे और गौवा वाले वोटवा तो हमका देबे करिहे। तो यही बदे हम कहन तुहू किहाँ लड्डू पहुँचाई दी, एक घर काहे छूटे, भले ना हमें वोट दीहे। अरे तुमका मानित जानित इतना बाटे, पसंद करीत है, तब तुमका लड्डू दिए लेके चला आयो हैं हम। अरे ए नेता, झोरा छाप चला बाटे तू, जवन तहार मना में चलत बा ना, उ कुलिया हमें पता बाटे। और तोहे खाली खाल मोटके नहीं, पूरे गौवा भर के वोट ना दीहे। तू अपने घरे के वोट पाई जाओ ना, तो बहुत बड़ी बात बाटे। और चुप्पे चाप मार के सन्ने जना यहाँ से निकल दियो, नहीं तो अब जाने रहो तोहरे लोग का खैर नहीं रही, एक बात एका समझ लेओ। अरे बहिनी चंपा, हमें पता बाटे, ये कुकुरौंछवा कहिया पता बाटे, ई कौने बहाना से ना आए बाटे और का मना में सोच के यहाँ आए बाटे। चुप्पे चाप मार के कह दियो का चला जाए, नहीं तो अगर जब हम उठ गए ना तो भागे गल्ली ना पाई, ई गल्ली। अरे कौने बहाना से आए बाटेन मोटका, हम कौने बहाना से आए बाटी? अरे लड्डू ये बांटे तो आए बाटी, तुहे कौनो उल्टा सीधा हम कुछ बोले होई या कुछ तुहे कहे होई हम, या और दू जनी बैठी बाटी, इनका दू जने कहे होई हम कुछ, तो हमार गलती बाटे? अरे हम अपन चुनाव जीते खुशी में यहाँ गांव जवार में प्रजा के अपने हम लड्डू खवाई दे, मीठा खवाई दे, पानी पियाई बाय, तो हमें कौन बगत बाटे, तुमका काहे परेशानी होत है भाई? परेशानी तो हमें यह बात से है, अगर केहू के पीछे केहू पड़त है तो हाथ गोड़ धोए के पीछे पड़त है, लेकिन तई नहाए धोए कहिया क्रीम पाउडर लाली लिपस्टिक के बुढ़ौती में लगाए के हमरे पीछे पड़ा है जैसे। अरे काव रखा है हमरे महिया, काव रखा है कि जौन और केहू महिया तुहे नाई देखात बाटे? अरे सन्ने महिया चला जाओ, नहीं तो अब्बे अगर जो हमरे गुस्सा लाग गई तो अब्बे तू भागे ना गल्ली पइबो। अरे यार नेता, तू फोकट महिया हमहू कहिया पिटवाई देबो, नहीं चुप्पे चाप मार के चल दियो यहाँ से यार, नहीं समझत नाई हो, मोटकी मारी ना तो मरिन जाबो मरिन, दोबारा उठ ना पाइबो, और बचिन जाबो कहूँ ना तो बिस्तरा पर से उठे लायक ना रहबो, पूरा जिंदगी समझ लियो नर्क के बदतर जगह होई थी। चुपचाप मारे रहा केजरीवालवा, नहीं तो अब्बे समझ जा, हमरे अगर जो गुस्सा लाग गए ना तो मोटका से नहीं हमार तोही से ना होई जाई, समझे बाटे? अरे देखित बाटे आज मोटको के अंदर कितना पावर बाटे, का कह लिए थी वह। देखो मोटका, बात तो ई सही है कि तुहे हम पसंद करी थे, तुहे हम लाइक करी थे, और तू अपने घर से भगावत ही हो तो जाब नाई। देखित बाटे आज तुहू का कह लेत बाटू। जब तक हमरे सवाल का जवाब तू ना देबू, तब तक ई सोचो ना कि हम छोड़ के तहार मोहारा चला जावे। ये तो तुहू जान लियो, हमार जवाब सुन लियो। तू हमरे लिए कचड़ा हो और कचड़ा रहबो जिंदगिया भर। और हमरे मोहारे पर से घुसकबो नाई तू ना, तो अब यहो 5 मिनट तुहम पता चल जाई कि मोटका चीज का है। अब बताओ, अब बताओ ते, तोके कितना चर्बी होई गया बाटे। अब घरा मोहरवा छोड़ के हमार जाबे के नाई जाबे ते? का चाही तोका? पाई गयो जौन तोहे मिले के रहा ना? का यार नेता, तुहका हम पहलेन कहन ना, तू अपने चक्कर महिया यार ना, हमहू कहिया तुरवा देत हो कायदे से ना। ये बुढ़ौती महिया मर्दवा सामी मार परे के बाद ना, देहिया कहिया नसिया नसिया जवाब दे जात है कि अब तोहरे शरीर में हम नाई रहबे। लेकिन तुहे का बताई, तोहरे चक्कर महिया ई। देख भैया, प्यार मोहब्बत इश्क महिया ना मारपीट कुल जायज रहत है। और केतनो मार खाई मोटका के हाथे हम, लेकिन मोटका का हम भुलाए वाला नहीं। अरे हमरे सपनवा में आवत ही यार, सपनवा में। अरे ए मोटका जिज्जी, काहे नहीं मुँह तूर देती ओकर? पटर पटर का बोलत बाटे, देखतो बाटी, सुनतो बाटी तू, का कहत बाऊ? अरे ए ललिका, सोचित बाटे अब कहूँ ढेर मार वार दी, मर मुराई जाई तो जेल काटे के पड़ी उमरिया पूरा। अब हम जेल काटा चाहित नहीं बच्ची। अरे मोटका, अब तो उतार दियो, कमरिया हमार टूट जाई, गटैया लटका है ना, भुइयां चुई जाई, समझियो? और कटबू जेल जिंदगी भर। कहो नेता, लड्डू लइके आयो, ई चंपवा देखत बाटे कौन मेर मूड़े पहिने पनिया से लड्डू लाद लिहे बाटे, लइके जाती बाटे। जा, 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 लइके भाग जाता है, कौनो काम नहीं बाटे लड्डू कहिया हियां। अब हियां एक्शन चलत बा, एक्शन। तो भैया, बाबू, बहिनी, अगर वीडियो आप लोग का अच्छा लगा होई तो कमेंट करके बतावा जाए। तब तक ये लोग के खातिरदारी हमें से कायदे से कर दिया जाए और चैनल का सब्सक्राइब भी कर दिया जाए। साइड में जौन बेल आइकन घंटी होई, वहू का भी प्रेस कर दिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग का नोटिफिकेशन मिल जाए।